अबे कहती आई है ससुर। बाबू। हाँ? जाए दे बाबू, मोर बाबू है। इतना सेवा कभो नहीं करते हैं। कभो तुहू जवान रहे, तुहू चोरा के बाबू ससुरारी जात रहा होगा बाबू। यार, ये नहीं कि जा ससुर चला जा, लेकिन हुआँ हमार बेइज्जती जिन कराया, ठीक है? नहीं बाबू, बेइज्जती न होई। जा तैयार हो यार, जा चला जा। ठीक है बाबू। बेइज्जती भय हुआँ तो हम बहुत मारबे का बताए थे। हाँ। बाबू, जात ही। हाँ रे, एकदम तै तो हीरो बन गए। हाँ बाबू, जाई फिर। जा, लेकिन बेइज्जती हमार न होए नहीं बाबू, तोहार तनिका बेइज्जती न होए पाए। जा, जा। हेलो, हेलो, हाँ, अच्छा, अच्छा, पतोहिया बोलती है? खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे, आज यह बेटौना हमार जात रहन मिले, बहुत मयार रहन तोहका। हाँ, आज जात है। तो चला, ठीक है, जात है, फिर तो सेवा सत्कार खूब करू, सेवा सत्कार में कमी जिन करू भाई, पहिल पहिल जात है ससुरारी। तोरे बाबू कहाँ गए? खेते कहाँ? चला ठीक है, ठीक है, तो आज जाबे करिहें। हाँ, हाँ, चाहे बरा बनवा, चाहे पना बनवा, चाहे जौन बनवा, ओकर सेवा सत्कार खूब करू, लेकिन पतवा एक चीज ध्यान रखू, जब पहुड़े जाए लागे, ओकरे बिस्तर पर गद्दा उद्दा जिन बिछाऊ। अरे कभो कभो सार हग दियत है। हाँ। बाबू, जब देखा तू हमार बेइज्जती करत रहा था, दूसरे से कहा जाता हगत है, मूतत है, बाबू, अब कहाँ हगित मूतित खत अब जानत हुआ तो। सारे नहीं सहेजत रहे तो कहा, ओका सब बतौते रहे, हमें सारे काल पर हग दे रहे, नहीं दे रहे सारे खटिया पे, काहे रहे सारे खटिया पे, तैयारी नहीं के, बेइज्जती करोगे, बतौबे कहानी में नहीं पोरा रहा। तो हमारा पेट खराब रहा है, अब की हम तैयारी से जात रहे हैं। कौन तैयारी जात रहे ससुर? कौन तैयारी तू कैले है, जो हमका निपोर चखरी बताए रहा है? हमका चूतिया समझे यहाँ जानत हुआ तो। यह देखा, हम हगीस रहे। तो सारे तू हगीस ले गया था ससुरारी, यह तू हमारी इज्जत बनवा जाता है और उल्टा था कहा था, हगीस नहीं, हगीस नहीं, जा सारे, जा। बेइज्जत भा साले ठीक नहीं ना। ससुर नहीं के हगीस ले ले आते तो बड़ तैयारी कर ले हैं बहुत बड़के। ससुर नहीं के।